अरे बाबू, तनिका हमें लुटावन के घरा बताई देते कौन हुए। अरे बहुत सही जगह पा आए हो, ये हुए लुटावन के घरा। तू कहाँ से आए हो? चलो बहुत हेरे क नाई परा, मिल गए। अरे सुनेन है तोहरे भैंस बिकाए वाली बा का? बिकाए वाली तो बाय बाऊ, गहकी तो बहुत आवत हईन, लेकिन अक्को पटरियात नाई बाय। काहे पटरियात नाई बा? बेचैया नाई हो का? अरे नाही, बेचैया तो हइये है, लेकिन अब भाव तो ढंग से मिली तब तो बेचब। बैठत जाओ खटियो पे, काहे खड़ा हो तोहरे सब, बैठ के तब बतुआओ। अरे तब कुछ भाव ताव बताओ, गहकी तो बहुत आवत हुइहैं, काहे कि सुनेन बहुत दुधारू बा, दूध दूध बहुत देत ही। अरे तो केतना चाही, केतना मांगत जांचत हो भाई? बाऊ, ई कुल तो हमार बेटउए बताई, मालिक उहे हुए काहे की। अरे तो बोलाओ, कहाँ हैं? निरहू, ये निरहू, आओ भैया, देखो गहकी आ हईन। आवत है, गहकी के मारे ससुर तो और जुकारे भय बाय। हाँ बाऊ, कहो, कहाँ से आए हो तोहरे सब? आए तो है हमरे सब बहुत दूरे से बाऊ, लेकिन सुनेन तोहरे एक ठो भैंस बाऊ बहुत दुधारू बा, तो बेचैया हो का ओका? अरे बेचक तो हइये बा, लेकिन रुपयवा ठीक से मिली तब तो बेचब। अरे तो केतना लियबो? मोल भाव करे वाला ना बताओ भाई, एक दाम बताओ कि मैं तुहूँ खुश रहो, हमहूँ खुश रही। दूधवा उधवा केतना देत ही? अरे अब दूधवा उधवा किहे जान लियो कि 90 लीटर यह जुनी, 90 वह जुनी, 90 वह जुनी, इतना दूध देत ही भाई, दुधारू बहुत ही बा। अरे बाऊ, हम भैंस खरीदे आही, छगड़ी थोरो खरीदे आही, यह जुनी, वह जुनी, वह जुनी। कौन मेर भैंस बा जौन तीन जून दूध देत ही? अरे बाऊ, इतनी नीक भैंस हेरे नाई मिली, यहाँ के ब्रांड नाई हुए, अमेरिका को हुए, वहाँ के प्रजाति हुए। अरे तब तो ओकर बहुत सेवा पाती करे के पड़ी। अरे तो दूधवा ऐसे थोरो मिल जाता बिना सेवा के? अरे अब ढेर नाई कुछ कहब, लेकिन अब इतना दुधारू बा, इहे जान लियो, घी ही बहुत बा। अरे अब इहे जान लियो कि 5 लीटर घी रोज मिल जात है, और ढेर काव कही। ये बुढ़ऊ और हैं, लागत बा नौ एक के छटकाई दी हैं। इनाई सोचत हैं जहाँ दाम बढ़िया मिल जाए वहीं बेच वेच के किनारे कई दी। तब केतना दे दी दमवा बताओ? अरे अब कलिया एक जने आ रहीन तो 2.5 लाख दियत रहीन है, लेकिन हम दिहन नाई है। 2.5 लाख? 2.5 लाख कुछ ढेर नाई बा? मुँह तो बाय दियो 2.5 लाख सुन के। इनाई सोचत हो कि दूधो उधो केतना देती, ओकर क्वालिटिया केतना बा। दूध दही तो अपने पुरवक छोड़ो, दूसरे पुरवक मनई खाए खाए अघात हईन। वो बताओ तो 2.5 लाख, मुँह बाई दियो ढक्का एस। अरे रेटवा तनिका सही लगाओ, हमरे सब खरीदे आ हई और घरे राखे, ओमे कहूँ व्यापार नाई करे, वो सिक्की में ले जाके दूसरे जगह ही बेचे के बा। अरे हम अपन मालिक कही दिहेन, अब तू बताओ केतना, तुहे केतना दिए के है? 40,000 दिए भाई, ऐसे बढ़ के हम नाई दे पाए। 40,000? 40,000 देबो? उठो यहाँ से जुरते, जुरते उठो, जाओ यहाँ से। बाप रे दादा, 40,000 तो हमरे लड़कन का पुछिया ही चाही। तब से तोहरे सबके बतकही सुनत सुनत ना, अब हमें आई के बोले ही पर आखिर में 40,000 में आइन भैंस खरीदे, मने वो कुकुर बिलार हुए। अरे तोहरे सब काहे रिसिहा परत हो भाई, नाई परत बा तो नाई दियो, हम जबरदस्ती थोरो खरीद लिया। अरे जब सधी पटी तब तू बेचबो, हम खरीदब, नाई पटी तो नाई देबो। और जवन इतना आई के टाइमिया बेकार की, उनके सानी भूसा नाई करे के बा, नहुआवे धोआवे के बाटे। तोहरे अस गहकी आई जाए तो दिना भर में चार जने तो दिने बीत जाए। वो गेटे बहरे देखो कितना जने लाइन लगा के खड़ा हईन, लेकिन केहू के अंदर नाई आवे पावत केहू। काव कहत हो बाऊ, हाँ हाँ भर ली? हाँ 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 भर लियो, लेकिन कही दियो कि जब दूध निकाले तो हमरे सबका बताओ, वही जून आए बिना देखे थोरो लई लियो। इतना पैसो लगाई तो मने बिना जांच पड़ताल के, बाद में झूठ ठहर जातो। ठीक बा, तब कौने जून दूध निकारे तो वही जून बताए दो, तब हमरे सब आई देखी के तब भाई तब ली। बहुत सही बताओ थो नहीं, जोने आओ देख ले और नजर लाग जाए। का जनी लेबो देबो कि नहीं तो बाद के बात बा। भाई देखो, हमरे सब दूध ऊध निकारत के केहू के देखाई तो खाइत नाई, जान्यो। और पता चले कि आवे, खियाई दे, न लेवे न देवे के, ऊपर से चलो हमरे सब भभूत पानी करी। काहे यस बात करत हो? जब सही चीज बाटे तो हमें देखावे में कौन समस्या बाटे? या तो भाई बात सही नहीं हुई। हमें दाल में कुछ काला लागत बा बाबू। ई मोछाड़े का तब से बहुत खुसुर फुसुर किए हैं, खरीदे को खरीदे नहीं जाए यहाँ से। अरे नाई, आपस में तनिका बातचीत करत रहन है। अरे कई ल्यो बात, इहे जानी ल्यो, हमरे गैसे काम नाई लागत। वही कंडी पे खाना बनत है, इतना बढ़िया जरत है कि जैसे मसाल, इहे जाने रहो। अरे गोबरे निकारत ही कि बारूद उरूद निकारत ही? अरे अब तोहरे सबका मजाक लागत होई, लेकिन हमार धन हुआ, हम जानित हई ना कितना नीक बा ऊ। मजाकवा शुरू के कीस, ई बताओ पहिले। हे दती चिदरू, दांत अंदर करो पहिले तो, तोहरे बहुत बतकही आवत, तब से छाटे हो। भाई, हमें उल्टा सीधा ना कहो, पैसा लेबू, कोनो फ्री में नाई देबू हमें, जानू? चलो उठ के चली हमरे सब, हमरे सबका नाई खरीदे के बा। अरे बाऊ, इनके बात के बुरा ना मानो, ये हमार अक्कोपन बाकी नाई लगावती तो दूसरे का लगइहैं। का कहो, घर में चलो तो बताई तुम्हें, तोहरे यूं तोहरो बहुत बतकही आवत बा, जहाँ मोल भाव करे को नाई कुछ बोल पावत हो। हमरे सब जात है, हमरे सब का नाई सदी पटी, हमरे सब ना खरीदब, ई मारे तो तोहर बिकते नाई बाटे, भैंसिए बान्हे रहो अपन, अपन इतना नीक बा, अपन बान्हे रहो, अपन दूध दही खावा करो। आजो नाई बिकी लागत है बाबू, ये बुढ़ऊ तो और तीन में तेरह करे रही, ओकरे बाद जो इनसे छुटिहैं तो मोटासो पहुँच जइहैं। सोचन बिक जाई, तनके खर्चा पानी कुछ निकरी। गोबर पानी कुल हम्मे करे के परत है, इनके सबका तो खाली बतकही करे के परत है। जात तो तनके कुछ वरा तो मिलत, 13 ठो पाले हैं हमरे भरोसे। जाओ, जाओ, जात तो है छोड़ के, लेकिन यस भैंस तुम्हें मिली नाई फिर दोबारा, ये जाने रहो। क्यों नात बात आई जाते ना तो जुड़ते लगाई के ताजा ताजा दूध एक चाहे बनत है, चाहे जब लगाई लो, यस भैंस बाटे, पछताबो तू, जाओ। अरे जब इतना दूध देती तो जुड़ते लगावे के कौन काम बा, धरा नहीं रहत का? दूध दही खाए हो, चाह पिए हो, ताजा दूध एक चाह कितना नीक होत है, ई जनबो करत हो? नहीं, नहीं, हमरे सब चाह वो नहीं पिए है और न देखे है, और हमरे सबका खरीदे के नहीं बा, हमरे सब जात है। बाऊ, इनके घरे इतना जतनिए बा, लेकिन इनका भैंस गोरू देखो कस खड्डान हइन, और नहुआवत धोवत क्रीम पाउडर कुल लगावत हइन, और अनाज नहीं देतिन, न कोयर भूसा दिए। हे मोछाड़े, यार ताको, लाओ बहन जाओ ना, लाओ 5000 रुपया निकालो। 5000? कस 5000 रुपया? जौन हमरे सबके टाइमिया इतना बेकार किए हुए, और कौन 5000 रुपया? लाओ निकालो जल्दी। अरे हमरे सब पैसा लेके थोरो घूमी थे। नाई देबो तो जाते थाने में तोहरे नाव रिपोर्ट कई देब। आए रही ने हमार इतना टाइम बेकार कई के गई ने। ऐसन ना करो, हमरे सब पैसा लेके थोरो घूमी तई। हमरे लोग के पैसा नाई बा, रिपोर्ट करो चाहे जौन करो, हमरे सब यस जाने हुई कि तोहरे सब यस मनई हो तो तोहरे के बैठे रहो, आवक तो दूर बात ही बा। बाऊ देखो, मोटकी चाल तो बहुत बढ़िया चलिस, लागत बा कुछ जुगाड़ पानी हुई जाई।